यार सर, खूनी के पता कैसे लगाई जाए यार? पता तो उसी घड़ी से पता लगेगा, लेकिन कुछ तो गड़बड़ है। गड़बड़ तो कैसे पता लगाया जाए? आप बताइए यार। ए निखिल, कुछ सोचो यार। का बताई यार, इतनी बात बहुत सोच रही कब बैठन। का सोच? बताई यार, अभिजीत पता नहीं कहाँ चला गया यार, देखात ना आया है। ए, उनका पेट होता है, पेट की बीमारी पकड़ रही है, तो गन हगा इबे। तो यार, अगले पार्ट में ना देखा नहीं, इहो पार्ट में ना देखा। वो हगते रहा थे। अरे साला। ए, बेटा, उनको झरत रहा था। डॉक्टर साहब के पास चला यार, चलो, उनसे देखी का सबूत में कुछ फिंगरप्रिंट आई ना आई। चला यार, देख लो। हाँ यार, चला, अब देखी डॉक्टर साहब के का करता है, पता चल गया है। चला, पता कर। हाँ, तो डॉक्टर साहब, का पता चला यार, खूनी कैसे, खूनी का है? कुछ खूनी लड़की ना रही, लड़का रहा। हैं? अरे लड़की यार। बुझ रहा हूँ। हम देखे रहे ससुर के आगे रहा, लड़का रहा। भोसड़ी के, हम देखे रहे खूनी रहा लड़का। कैसे तुम्हें पता चला? हम जांच करे रहे। जांच किया? फिर से दिखावा, अच्छा तू। और कुछ मिला कि नहीं? हाँ, मिला है। तो हर दाई जांच से गड़बड़ा रहा था। हमेशा तो साला गड़बड़ा निकल जा रहा है, गुजरी के। इधर जांच कर। कुछ फिंगरप्रिंट में बात आई? हाँ, बात आई। बा? हाँ। का टाइम में दिखात बाटे। अभी पता चले खूनी के है। फिंगरप्रिंट मिल गया ना? ठीक है, डॉक्टर साहब। ठीक से चलते हैं यार, थोड़ा समय लगा, थोड़ी देर बाद अरे यार, सर्दी निकले, खाना खा भैया। जा, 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 यार, हो यार। 81, 81, 81, 81, 81, भोसड़ी के, 18, 81, 18, भोसड़ी के। पहले वाला देखा, पहले वाला देखा, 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 देखा। आओ, चलो, देखा जाए दोनों जने हो। 81, एक 18। 18 हो यार। अरे यार, 81 है यार ये। अरे यार, 18 हो यार। 81 है यार। 18 हो यार। 81 है यार। 18 हो यार, ये 81 है यार, 81। 81। 18 हो यार। 81 है यार, 18 हो यार। तो नाम कौन लिया का भोसड़ी वाला है रे? अरे हम तो सीआईडी से यार, सीआईडी से। सीआईडी के बारे पागल, पहले बता हमें क्या हुआ? 81। अरे, ये तो पकड़ा है क्या? 18। अरे यार, 81 लिखा भाई साहब। 18 है भाई साहब, अरे यार, यार। तू तो जाके भाई पागल है, जा, जा, जा। अरे यार, सीआईडी से कैसे पागल? तू गड़बड़ बा। हाँ, सर। ये यार कुछ पहचाना लागत बा। चला, एका पकड़ा जाए यार, आवाज कुछ गड़बड़ लागत बाटे, ये पकड़ा जाए। तब एका डॉक्टर पास ले जाए, तब फिंगर मैच कराए, तब एका साहब पकड़ा जाए, लिया जाए। चला, चला यार, ओका पूछा जाए। अरे यार, तोरे संगवा जौन एक लवंडवा हा, उ कहाँ गवा? अरे यार, ओकर पेट जला था, कौन बाहर तक बाथरूम, बाथरूम। क्यों रे? अच्छा। चला, तो ओका पहले तोहार आवाज तो सुनी ना आई है। यार, ये चला। जब लड़ाई करत रहे यार, तब तो इतना ना दिखाने हैं। अरे यार, हम सब अबे नए नए भर्ती करत हैं। क्यों रे? हाँ, नया नया भर्ती। इनमें कहाँ भर्ती भया है? अरे यार, सब काम करता हम, कहीं कमाए धमाए ली तनी थोड़ा सा। क्यों रे? चलो, सीआईडी। साहब, देखा, दो ठो मुजरिम लिया आया ही, देखा है, मन बस खूनी कौन बा, इनका देख कर चीज बतावत है, फिंगर लगाई के। ठीक है। लगाओ फिंगर। अब लगाओ फिंगर। ये नहीं पूछी रे। इनकर मैच नहीं कर, चल हटा भोसड़ी के। गजब बेइज्जती है। अरे यार, तार धरते मान त मैच कइ देस। तीन। ये खूनी है भोसड़ी, ओकर लग जा। चलो। ओकर भोसड़ी के फांसी करवाओ, चला। फांसी करवाओ, चला। चलो, चलो, चलो। आयो रे माँ। ये यार डॉक्टर साहब मशीनिया बड़ा मस्त बात है यार, कहाँ से नया अपडेट लिया है? ये यार, एका चुरावल मन का, चुरा लेंगे क्या? क्यों रे?